टकिया रख दीजिए जजमान। यहाँ पे 100 टकिया रख दीजिए जजमान। दो डेग पीछे होके बैठ जाइए जजमान। दो डेग पीछे होके बैठ जाइए जजमान। अरे हम बैठ जाएं? अरे हम बैठ जाएं? अरे आप जजमान अपने पिताजी का श्राद्ध कराने आए हैं ना? अरे आप जजमान अपने पिताजी का श्राद्ध कराने आए हैं ना? पंडित जी, ओ पंडित जी। पंडित जी, ओ पंडित जी, ओ पंडित जी, पंडित जी। गड़िया नोच लेंगे भाई, गोड़ लगा, गोड़ लगा। ओ पंडित जी, पंडित जी, हम रामचनरा पंडित जी। हम तो जानी बनरा सारे, कहाँ का रामचनरा रे? पंडित। दूर से, दूर से, दूर से, दूर से, दूर से, दूर से। का जानी कौन बम बम मारे बा? पंडित जी, हमार माई बोलाई। हमका? हाँ। तोहार माई? हाँ, पंडित जी। हमका बोलाई तोहार माई? हाँ। केथा बरे? बाबूजी के श्राद्ध करावे के बरे पंडित जी, हमार बाबूजी ये दुनिया से चल गए। ए जजमान। पंडित जी। हुआँ कहाँ गाँव, हमका इतनी दूरी लिया चल गया? यही ले आवा, यही धरतिया पे ही बैठ के श्राद्ध कर दी। धरती माता को लेके यही ले आवा, श्राद्ध कर दी। तोहार बाप चाहे स्वर्ग में होइए, चाहे नर्क में होइए, उनके आत्मा शांति मिल जाए। यहाँ से? हाँ, हाँ। हमार बाबूजी तो घरे मर ले। अरे तो सुन पगला, सुन पहले। गोड़े में चोट लाग? हाँ, पंडित जी। दवाई मुहेस खाया? हाँ। गोड़े का आराम भा? हाँ। तो यही श्राद्ध करा दे तो मिल जाए हुआँ आत्मा शांति। पागल ससुर। ये करोगे तो हमारे बाबूजी का आत्मा को शांति मिल जाए। तो, पागल। अरे बाप रे बाप। चलो बैठा, चलो बैठा। जल्दी करा पंडित जी। आओ, आओ। हाँ, तो सुनिए जजमान। हाँ, पंडित जी। जैसे जैसे हम विधि करेंगे, हाँ। हम मंत्र पढ़ेंगे, वैसे वैसे विधि तुमको करना है, मंत्र पढ़ना है। जैसे जैसे आप मंत्र पढ़ेंगे, विधि करेंगे, वैसे वैसे हमको करना है। अरे नहीं जजमान। हाँ, पंडित जी। जैसे जैसे हम मंत्र बोलेंगे, विधि करेंगे, वैसे वैसे तुमको करना है। जैसे जैसे आप मंत्र बोलेंगे, वैसे वैसे हमको बोलना है। हाँ, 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 ठीक है। हाँ, तो अब हाथ पैर ऐसे सरिया लीजिएगा जजमान। हाँ, तो हाथ पैर ऐसे सरिया लीजिएगा जजमान। हैं? हैं? मंत्र बोलिएगा जजमान। मंत्र बोलिएगा जजमान। मंत्र बोलिएगा जजमान। मंत्र बोलिएगा जजमान। ओम तरररररररररररर। पुक। पुक। ओम तरररररररर। पुक। ओम तरररररररर। पुक। ओम तररररररर। पुक। ओम तररररररर। पुक। हाँ, तो सुनिए जजमान। हाँ, तो सुनिए जजमान। ये फूल हाथ में ले लीजिए जजमान। ये फूल हाथ में ले लीजिए जजमान। हम ले लें? हम ले लें। अरे जजमान, आपके पिताजी मरे हैं ना, आप श्राद्ध कराने आए हैं। अरे जजमान, आपके पिताजी मरे हैं ना, आप श्राद्ध कराने। मेरे पिताजी मरे हैं? मेरे पिताजी मरे हैं? अरे आप ही ना श्राद्ध कराने आए हैं। अरे आप ही ना श्राद्ध कराने आए हैं। मजाक छोड़िए। मजाक छोड़िए। बात सुनिए जजमान। बात सुनिए जजमान। हाँ, तो यहाँ 125 रुपया रखिए जजमान। हाँ, तो यहाँ 125 रुपया रखिए जजमान। हम रखें? हम रखें। अरे, आप अपने पिताजी के श्राद्ध कराने आए हैं ना जजमान, हम पंडित जी हैं। अरे, आप अपने पिताजी के श्राद्ध कराने आए हैं जजमान, हम पंडित जी हैं। अरे, मुँह देखा आईना में। मुँह देखा है आईना में। तू पंडित जी है? तू पंडित जी है? हाँ, हम तो हइये हैं पंडित जी। हाँ, हम तो हइये हैं पंडित जी। देखिए, मजाक उजाक बहुत हो गया जजमान। देखिए, मजाक उजाक बहुत हो गया जजमान। अरे, होश में आइए जजमान। अरे, होश में आइए जजमान। आज तोर काल मड़राई जजमान। आज तोर काल मड़राई थी बेटा। अरे, पंडित जी के बेटा कहा था? अरे, पंडित जी के बेटा कहत है। कैसे नालायक जजमान से पाला पड़ा। कैसे नालायक जजमान से पाला पड़ा। धीरे धीरे टेंट में हाथ डाल रहे हैं जजमान। धीरे धीरे टेंट में हाथ डाल रहे हैं जजमान। 100 टकिया पकड़े हुए हैं जजमान। 100 टकिया पकड़े हैं जजमान। अच्छा बेटा। अच्छा बेटा। अरे। अरे। ये आप 100 टकिया रख दीजिए जजमान। यहाँ पे 100 टकिया रख दीजिए जजमान। दो डेग पीछे होके बैठ जाइए जजमान। दो डेग पीछे होके बैठ जाइए जजमान। अरे जजमान, आपने श्राद्ध कराने आए अपने पिताजी का। अरे जजमान, आप ही ने तो अपने पिताजी के श्राद्ध कराने अरे, हम अपने पिताजी के श्राद्ध कराने आए हैं। अरे, हम अपने पिताजी के श्राद्ध कराने आए हैं। अच्छा बेटा। अच्छा बेटा। अरे, पंडित जी को बेटा बोल रहा है। पंडित जी को बेटा बोल रहा है। हाँ, तो मंत्र बोलिएगा जजमान। हाँ, तो मंत्र बोलिएगा जजमान। ओम तरर पुक। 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 कहाँ चला गया साला? ऐसा जजमान से पाला पड़ा। साला पंडित जी के श्राद्ध कइके चला गया।